भैंस गोरू होइन के बाटे, ये खावा जे आराम से। तू हियाँ का करता है? अब ये गोलगप्पी निकल चले हो, ठीक है? अबे चला कि नाहीं ना? अबे दोहरावा जाए। मेड़वा काट ली रहा जी। नाहीं। बस, अब चल, चली घरे। चला अबे दोहरा दीन जाए एक दाएं और। अरे यार, तू दोहरा ली, तेहरा ली, ये सुबेरे 6 बजे से हमका लग, ये कराओ था, 9 बज गया है यार। तो ऐसे कम होता है पेट, बताओ तो, सोचे थे फिटनेस वो सही रहे, कामो न करी। अरे यार, तबो ढेर कम होइ गया यार। हाँ, अबे गोल्ला कैसे निकरे है, बताओ तो, कम होइ गया ढेर। पगलान है का यार, ऐसी का सही होए, कसरत कर लीजिए ओका। कसरत का 5 बजे से लखे लगत है, हाँ, खाना बने जल्दी चूल्हा लखत रहबे, उ है कसरत कर लेबे, बतावत है। अरे यार भाई साहब, देखा हमरे पेट में चूहा कूदे लायक भाई, चलो ये खाना खाए, बस रहा इस नाने। पहले एक काम करा। का? चंदिकन से लाए यही मूसे की दवाई हूँ, गाँव हम धरे जाए खाए की आवा। का करे मूसे की दवाई खा बे? तू ही कहा था चूहा कूदता है। भूख के मारा कूदत है। चला दोहरावा, खाना मंगाए यही। अरे यार, चला चली यार। आवा, खाना मंगाए यही। सुना? हाँ। चला चली घरे यार, तोका हम 100 रुपया दे दे, लेकिन चला भाई, हमरे बस के ना नहीं सब करब। अरे यार, दोहरा ले बताई। अरे यार, ये तू सुबेरे से करावत है हमसे काम। खाना मंगाए यही आवत है। अरे यार, हम कहत है खानवा तोहरे लेके आवत है, हमार हिस्सा थोड़ी आवत हो खाना यार। अरे यार, लेके आई है। का लेके आई है? देवरान जेठान में जमत ना, बतावत है लेके आई है। बताए यही, चला गोड़ा ही है। तू ये कहती आवा, दहिने माना चला, तू ये कहती बताई। ये हमका गोड़ा गोड़ा आज हमका मार डलबे। मार नहीं बतावत है, इन पथराई जाबे देखे बढ़िया। अरे, चला बतावत है तू। हे जी, खाना लइके आई, खाई ले। हमार खाना आई गया यार। का दुल्हन, हमरे मलकिन ना लावतिया का खानवा? भैया तो घरे ना रहिन है। पहले घूंघट काढ़। बतावत है, जब पहिल देखुआरी करे गए रहे, तब ना घूंघट कढ़ा ले है तू। तब यार चुनाव चर्चा चलत रही हमार पार्टी, हम खड़ा होई कि ना? और जयमलवा पे हुआ काहे ना कह ले कि घूंघट ले काढ़ ले जयमलवा पे? जयमलवा तब वोटिंग ना होत रहा, अब हमार सरकार बन गया, जौन चाहे उहे होए कि घूंघट काढ़ पहले। चलते हम खाना खाए। इनका हम बताए, जौन खाना ना लेके आए ये। चलिए हम खाए लिए यार। जा खा, तोहार खाना आइन गया है, जा हुरा। आओ चला। बतावल, ललुआ के मेहरारू हुआ, ओका खेते में लाके खाना दे दिया है। लेकिन ये हमारे उनका पता ना रहे कहाँ बाटी। इनका आज हम तोड़ब जैसे नुओ वहीं। हे हियाँ सुन। का भा? जा खेते से खाना ले, ऊ, घरे से खाना लेके आओ, पूरा खेत गोड़े के आज हम। हम ना लाए पउबे। करे जेठऊ मूड़ी अस कहते सुखात जाता है, बटरुआ है ते। काहे ना जाबे? पता ना कान को नजर लगा दी, बहुत पेट पिरात है, झरत बा। बड़ी नीक है यो बाटू तू काम, जौन तोहार पेट झरत है ना, तोहे नजर लगाए दे हैं सब। इनका आज हम बिना हम तोड़े रहब ना। बतावा, हम भूखे के मारे तुम्हारे पेटे में चूहा कूदत है। हमार चेहरो का देख दिए, खानो खोलबू, अब पनिया ना लाया का, हाथवा कैसे धोई? तू तो बताए ना रहा पनिया लौकी भी तो पानी ना लेके आ, तू कह रहा खाना खाए के लखा। तो का पनिया तोरे अम्मा इहे दे? अच्छा। ये रोटिया कैसे जर गया है? शायद क्रीम पाउडर ज्यादा लागत है का? तोका कैसे पता? देखा तो हमार गोर कैसे गोर है। तबे तो रोटिया ही जरा है तोका देख के। अच्छा, चुपचाप खाई ले। डब्बू के माँ, ए डब्बू के माँ। भाई करो भुखान रहा, पता ना खानवा पाइस कि ना हुआ। हाँ, वो तो घूमत रही, कैसे बनाई है खानवा? आ, ये ताला ओला मार कहाँ चली गए घर छोड़ के? ई भूख के मारा हमारे पेट में चूहा कूदत है, एक का बताई हम। हमारा मूड एकदम खराब है होत है, कहाँ एक हम हेरी अब जाए के, के जान गए भौजी खिया ऊ, जाए हुआ पता करी बताई। यार, कहाँ चली गए के पता ना चलती है। देखी भौजी खिया हुई हैं। भौजी! कहो तो का मतलब घरे से हेर के चला आवत है तू, हियाँ भौजी खी हेरत आ तू। अरे यार, तोरे भौजी खेरत है, उनका पता ना चल कहाँ बाटी यार। चला थोड़ के खेतो चली गोंड लियो का। पगलान है का, अपना तो खाई ले, अबे हम खाए नहीं। तू यार बे खाबे ना भैया। जब उनका पौबे ना बे, तो खाना कहाँ पाई, बतावत है। ए भौजी, हमारे घर में तो मेहरारू है का? पगलान है का? का हो बे? ई का बा, हमरे घर में तो मेहरारू है का? तो और का कही? तोहरे घरे में हमार मेहरारू है का? एस अच्छा। काहे के चाही की? अच्छा, एस बोला जात है? अरे यार, पता ना कहाँ चली गई, पता ना चलती है, हमार खोपड़ी खराब होता है। आओ चला ओका गोड़े। खोपड़ी जिन खराब कर, तू भाग जा, बताई जा। अपना तो खाई ले है एक टाटी भर के ना। खबै, जल्दी आवा खाए के। देखी के जान अंदरवा बैठी होई। ई कहाँ फिर लौटा जात है? हमका लागत है, ई जान गया है कहाँ बाटी का। ई हमका लागत आज हेंगउबो करे इनका बल भी, खाना ना पाए है। आज चाहे खेत गोड़ा जाए, चाहे ना आओ, चली देखी हमहू अब। या, हियाँ आके चरत यहाँ बैठ के ये। तोहका हुआँ हम घरे लखत है, तू हियाँ आके बैठी है, खेत चरे। का करी हो, जरूरी बा? ये जरूरी है। ललुआ के मेहरारू ओकर लइ जा खेत में खाना दे, तू हमका खाना ना ला सकतू? तो ललुआ के मेहरारू छूत छैल या, लड़किया उड़किया ना लइ जाए के देत या। हमरे दू दू लड़कियाँ, लड़किया संभारी, खाना लइके आई तो कितना सुबह रही। अच्छा, रुका, चना के साग नोचत है तो वह खिया देते ही हम। ई तो वॉइस बहुत गुस्सा में हिया, हिया बैठ चना के साग खियावत है। हाँ ले, हम नोचत है, तू खाए जा। चली घरा खाना वाना निकारी। भैंस गोरू होइन के बाटे, ये खावा जे आराम से। तू हियाँ का करता है? अबहीं तोका हम तोड़ा भाई, माँ मूड खराब है आज, बता, खाना खेत में ना ला सकतू तू। कहो, हुआँ से तो आया बहुत गुस्सा में, चना के साग नोच के खियावत है तू। चना साग नहीं के खियावत है यार, अबहीं इनका हम, चल पहले तो घरे आ, तो हम तोड़े बिना रह, उठा। हमका नहीं लागत तू इनका मार देबे, तू खुदे कचरा जाबे। पगलान है का? उठा तब है तोका हम तोड़ी तोका। देख के वैसे लागत है। चला, चला तब है बताई तोका हम। कस काकी, वीडियो ना देखू, अच्छा लाग कि नाही? अगर अच्छा लगा होए तो काका कह दे चैनलवा सब्सक्राइब कर ले। काका के मोबाइलिए ना आया है, काका कैसी बतलाई हैं? ठीक। ना काकी तू कह दू। अब भौजी तू, जौन भैया परदेस में रह के हुआँ वीडियो देखत है, ओका कह के वीडियो ना शेयर कर दे करे, तोहरो लगा। भौजी के नेट पैक खत्म है। कै पैक? Net pack. अच्छा, नेट पैक। ठीक है, जितना जने यहाँ सबको भैया इसे लाइक, कमेंट, सपोर्ट करा। सही बोलता ही? हाँ। भैया सबको ऐसे वीडियो अच्छा लगा होए तो एक लाइक कर दे प्यारा से, और कमेंट कर दे और शेयर कर दे वीडियो ना। भैया ऐसे जान ले एकदम सपोर्ट करा, मारा एकदम यूपी बिहार गर्दा उड़ा दे अखिलेश कॉमेडी शो के नाम से भैया, ठीक है। कॉमेडी ऐसे लावत रहा भा, जान ला दिना छोट खो थोड़ के ठंडी आवला सिकुड़ के दिना। और ओकरे बाद जब बढ़े तो दिना बड़ा होए लागे, ठीक है? हाँ, तो कहूँ कुछ कहा? का हम कही? भैया, कहा तो? चैनल यहीं का तो बगल ही का तो वह सब्सक्राइब कर ले सब केहू। आए? यह बा, आइए। एका सब्सक्राइब कर ले। और भैया, एका सबके वीडियो शेयर करके अपने भैया के सपोर्ट करा। और भैया, आप सब सोचत होइए कि हम वीडियो, मतलब, आपके कमेंट ना देखे। भैया, कमेंट सबके इतना अच्छा रहत, इतना अच्छा रहत, का बताई भाई साहब, हम बहुत खुश रही। जान ला, रात में जान ला, सपना देखात हमका। तो आप सबका कमेंट पढ़ के हम सब कमेंट लाइक करी भैया, रिप्लाई ना दे पाए तो रिप्लाई हमारे यहाँ सत्यम के नाम से रिप्लाई आपके बहुत बढ़िया जाए। और भैया, आप सब कुछ कहा थे ना, अखिलेश भाई, गाली गलौज के इस्तेमाल ज्यादा करा करा, कम करा करा, कम करा करा। तो भैया, हम गाली गलौज के इस्तेमाल ना करें भैया, हमका पता है कि हमारा पूरी वीडियो फैमिली के साथ देखे वाले यहाँ। हाँ, कुछ पहले के वीडियो है जौन होमे कुछ यूज करे, लेकिन ओसी कोनो आपके नुकसान आपके चिपके ना भैया, अगर चिपकता है तो छोड़िए, ठीक है। आप सब टेंशन नहीं रहा भैया, हमहू भैया परिवार से रहे वाला ही, कैसन का होत हमहू जानित है कि अगले परिवार के साथ कैसन का वीडियो कैसन करी कि अच्छा सबको लागे। अच्छा ये बता, झूठ ना बोला भाई, वीडियो अच्छा लाग कि ना? अच्छा लाग? अच्छा, अच्छा लाग भैया, तो एका यार शेयर कर दे अपने यार दोस्त लगे। और ऐसे ना आपके साथ, आपके वीडियो आपके बीच में आवत रहे बढ़िया बढ़िया। भैया का करी यार, गाँव वाले मने थोड़े फटाफट बोले में यार हड़बड़ाई जाइत है। और थोड़ा हमारा कॉमेडी हो गया कि तू, आप सब हंसत रहा। हुआ के दलवा हुआ कहाँ चला गया यार ये? चैनल है जोन खराब। हाँ, हाँ भैया, एक चैनल रहा हमारा अखिलेश ब्लॉग कॉमेडी। हाँ, अखिलेश ब्लॉग कॉमेडी। थोड़ा भैया ईमेल अखिलेश ब्लॉग मस्ती बना चुका ही और लिंक यहीं दे देता ही। कितना में? डिस्क्रिप्शन में। हाँ, डिस्क्रिप्शन में दे देते हैं लिंक। कोई के भैया ना यार, बना थे लेकिन मजा ना आया। धरे कुकुर। ठीक है भैया, आप सब वहाँ लिंक जाके फॉलो कर ले, अपने भाई सपोर्ट करा भाई। बस ऐसे में सबके अपन दुआ, आशीर्वाद, प्यार दुलार अपन बनाए रहे अपने भाई के ऊपर, कॉमेडी बीच बीच में आवत रहे। और शॉर्ट वीडियो सत्यम के ब्लॉग पे मिली आप सबका। हाँ भैया, शॉर्ट वीडियो ना बनावत है, इंस्टाग्राम वाला वीडियो का बताई भैया, दूसर के यूज करता ही ना हम भैया। धीरे धीरे बोला, कहाँ भाग गया था? हाँ तो भैया, दूसर के वीडियो ना हमारे चलो भैया ठीक है, बाय, रख, कट करते ही रखते हैं, बाय बाय कर दो। हाँ भैया।